अरे राम, का बताई, इतनी गर्मी, हालत खराब होइ गया, कौनो काम मिलत ना है। और घरे वाले सोचत हैं काम धाम मिले। भगवान, का बताई, कैसे जिंदगी पार हुए। अरे राम, अरे राम, इतनी महंगाई, बेरोजगारी बा, काम धाम मिलत ना बा। एहर फीस देख लड़कन के, ओहर माई के दवाई नाई बा, खेते में पानी नाई बा, धान, मतलब का बताई, कितनी समस्या बा भैया। हे भगवान, मनई जात हन बम्बई, हमहू लाग गए मछली शहर तक, खाली मड़ियाहू गए रहे, कतौ कमवे ना मिलत बा। हे भगवान, का भगवान, कैसे हमार काम धाम चले? कुछ बेटवा हमार कहिए से कहत बा, "पापा, कपड़ा ले आवा, कपड़ा ले आवा।" कहाँ से ओके ले आई? हम ये कही थे, "काल सियाए देब, काल बेटवा ले लेब, काल बेटवा ले लेब।" हे भगवान, पता न का हमसे होई गो बा, हमें नौकरी ना मिली। हे भगवान, बस, अरे भगवान, कैसे चले काम? हे भगवान, हे भगवान, काम धाम के बारे बड़ी मुसीबत बा, का बताई? का भा बेटवा? का बताई माई, कुछ समझ ना आवत बा। का भा? माई देख, सबरमा से गए साइकिल लेके, मछली शहर में कहाँ कहाँ गए, काम ना मिलत बा हमें को। कितना हम सोचे करम मजदूरी सजदूरी कैले, कुछ कुछ हो जाए, राशन पताई खरीद ले। फीस स्कूल में बाकी बा कई साल के, ना दे पावत है। रोज मास्टर रोज परेशान करत हन, कहत हन, परेशान काम कर भाई चाहबे करे, कहत हन, हमार न कैसे कही, बेटवा कपड़ा ना खरीद पावत, बस्ता झोला, कुल कुल इतने दिक्कत बा माई, तो दवाइयो देख खत्म बाटे, कितना दिन हो जात बाटे। का करी बेटवा? कैसे हमार भगवान सुनत ना, हम का बताई। अब काल मरियाहू हम गए रहे, वहर इतने कहीं चला जाए, काम मिल जाए, इहू हमें काम ना मिलत बा। हम का करी, करी का भगवान, अब समझ में ना आवत बाटे। गरीबी है बेटवा, गरीबी है ई सब। माई, गरीबी कितना दिन झेल जात बा। जब ऊपर वाले ना साथ देते तो का करी बतावा? का करी बताओ माई, हमरे समझ ना आवत बाटे। हम इतना मछली शहर सुबेरे से गए, कुछ का कही माई, कुछ खाए पिए नाही। अरे भैया, लड़कियों तक के नाही खाए, नान के लड़कियां अब हम खाए पिए ना है, भूख बहुत लागत रहा, लेकिन का करी। हम ये सोचे रहे कतौ दोपहर काम करी, दोपहर मिल जाता ने, तब 100-50 मिलते, कुछ कम से कम ले आए तो थोड़ बहुत बने फने खाए लेते हैं जो मन है लड़किया। सही बात है बेटवा, भाई बच्ची ना खाए बा कुछ। अब तोहार दवाई जरूरी बाटे, हम कहा करी माई, समझ ना आवत बाटे, कुछ रास्ता बचा ना आएगा। कुछ ना बेटवा। अब का करी, के चला कही? जाए तो का करबा, फिर जा सवेर हो फिर देखा। अब चला जाए सतहरिया उतहरी देख ले का। चला जा बेटवा। बा, ना कुछ मिले ही लेकिन बा बहुत दूर माई, लेकिन यह जान ले भाड़ा में अब साइकिल से हमें घाम देखत ना लागत बा। साइकिलिए से जाए के पड़त है। जा साइकिल देखा भी घंटा लागे, बहुत होए 2 घंटा लागे। हाँ। रुकत रुकत छाह छाह जाबे। हाँ, सही कहा। माई का बताई, हम जात है जौन हो, अब जात है सतहरिये देख ले। जा देख ले बेटवा। सब बतावत हन बहुत बड़ा बड़ा कारखाना वहीं बाटे। बात तो बेटवा जब तोहर अरे माई, कौनो काम मिले हम करब जौन हो। अब ये रोटी सवाल बाटे। लड़किया हमार भूखा बतावा, कुछ हम समझ ना आवत बाटे। अब का बताई? जा बेटवा, अब जात है। थक गए माई ने, इतना साइकिल चलाए, और किस्मत ही खराब, हम का बताई अब। लेकिन चिंता नहीं करा, तोहार दवाई हम कतौ व्यवस्था करब, मांगब जाचब भी से। अरे बेटवा, कई दिन मांग जात के लिए हुआ। माई गोड़वा धइ लेत है। अरे वैसे हमहू परेशान है अब बेटवा। का बताई, जात है माई हम, अब जात है, देखी फिर कतौ मिल जाए। आराम से। काम धाम करी, दवाई लेकर माई के। हे भगवान, ई गरीबी है। आज भगवान न गरीब बनाए होते तो काहे बदे इतना बतावे। अब छटियात हन बच्चे भूख के मारे। उतना भर आदमी सब पियास बेचारा का करी है। चल जा, जा देखत है। रोज मास्टर कहिए लइके आवे, लइके आवे, कैसे लइके आई? माई। का बेटवा? मास्टर फीस ज्यादा ना जमा करन, कहन फीस ना जमा करबे तो स्कूल में बैठाए जी दोबारा। अरे बेटवा, का बताई हम, मास्टर का बेचारी है। पापा तो जाने जगह से आन कहीं न कहीं धंधा नहीं लाग। अब फिर का हम बेटवा। कैसे पढ़ब तब? सर जी कहत रहे नहीं, फीस ना दियो को देखाए जिन, अब आया जिन, तो कैसे पढ़ब हम? चलो सर जी से हम आप माफी मांगब भैया कि पढ़ावत रहे, आज ना बिहान जरूर देबे हम पैसवा इहे। जब पापा के लग जाए कहीं कमौत हो, हम देब जरूर ये बेटवा। कहत हम पहले पैसा जमा कर दिए तब पढ़ब। अच्छा, काल तू जिन जा, काल हम जाबे के लगे। काल हम जाबे, उनसे हाथ गोड़ जोड़ लेबै है, तब भेजे, तब तू जा। चलो। भूख लाग होए बेटवा। हाँ, भूख मजे के लाग बा, सवेरे से खाना ना खाए। खाइए ना बेटवा घर में। कुल तो गोबर चुक के, चाउरो चुक के, बटाटो चुक के, सब भाई घर में। कुछ नहीं है। अब पापा कहे लखा थी, जब पापा आवे, कुछ लेके आवे, तो पठे दे जाए, दुकानिया पे से लेके आवे, ई है। अच्छा। जा देखत रहा, पापा वहाँ आवत है यहाँ। बहुत टाइम होइ गया बा गए, 2 दिन तो होइ गया बा। चल के बता। का बताई है, अब गा हाँ ना बेटवा है, मांगत पैसा, ओकरे भूख लागल लड़का हो, समझ ना आवत है। हे भगवान, गा हाँ। चल आज कैसे माई? ये देखा तो नहीं न के बोलत है। अरे माई। आ गया भैया। अरे। का भा, काम होला? माई, आज तो काम सतहरिये के रहे ने। हाँ। हाँ, आज काम मिला बा। क्या बा? आज सतहरिये के रहे। हाँ। जना माई, काम मिल गया। अच्छा। अब जान ले, हम जान ले घरो बनवाऊ, पहले लड़किन राशन लिया दी, खाए पी ली बढ़िया से। हाँ बेटा, पहले अब जा। माई, तोर दवाई। पहले जो काम है बहुत है, घर बाद में मड़ई बिताई लेबे हम। हाँ। पहले ये बेटवा के फीस भरे के बा। हाँ। और थोड़ा कुछ चाउर उर लियाओ, नाई देखी। नहीं, हम अब कपड़ा उपड़ा को फट गई बाटे, स्कूलो में ना जाए पावत बा, तो का हम कराऊ जोन हो। अब माई, माई फोन आवत केकर? अरे, ये सतहरी फोन है कंपनी के। देखा का कहा था। हेलो, हाँ सर, नमस्ते। हाँ, हाँ, घर पहुँच गए। क्या हुआ? काहे सर जी, काहे निकालेंगे? अरे, नहीं, नहीं, हम आ जाएंगे वो समय से। नहीं सर जी, ऐसा मत करिए। देखिए, हम बहुत परेशानी झेले हैं, हम दूर कितना हुए, हम आए जब सर जी, हमें हटावे जी सर जी, आप ही भरोसा बाटे, इतना हम परेशान है, हम कौनो काम में कमी न रहे। नहीं सर जी, हे भगवान, माई। नहीं आई हमरा। अरे का बताइए, कहाँ हम काम करे जरूरत ना बाटे, दूसरा लड़के उनकी कंपनी में आई बाटे, कहा थन तोहार अफसर ज्यादा बाटे, भारी बाटे, काम कम होए। हम भाई तोहे रखे, लेकिन अब लड़किया के आए बाटे काम करे वाला। का थन अब इहे हो माई, अब का बताई भगवान। इहे गरीबी है ये। अब हम अबे तो कैसे उम्मीद रे माई, मैं खुश हो के आए, हमके चला अब संझा को लेहे आओ, तो व्यवस्था होए। का करी माई, कुछ चला समझ ना। कुछ होए, का पौआ ले ले, लड़के खाए, ये वाला खाए ले। किस्मतिया भगवान का ऊपर वाला साथ दे हैं। माई, हम तो, हमें ही ऐसा लागत ना, हमें कुछ छोड़ छाड़ के अब निकल जाई बम्बई उम्बई। इहे करही। बम्बई निकल जाई, वहीं सब कहत हैं बहुत काम बाटे, कोनो कोनो मांगब धांगब करब सरब। अरे कुछ बेटा, अब मांगे के, मांगे वाला कई दिन का करे। ना मांग, हम कुल अच्छा काम ना मांगब, लेकिन कमवा माई मिलत ना अभी कौनो हमें ने। का करी हमार, लेकिन एक बार हम माई बम्बई जाबई। अब हम तैयारी करब, निकलब, लेकिन एक बार जा बेटवा। काहे से तोहार दवाई, पहले दवाई तोहार भेजब, जान ला। अब कुछ बटबो ना करा के गहना गुड़िया बेच दे। अरे, वो काज गहना गुड़िया तो बेटवा के हम फीस में भर दे होई। हे भगवान, माई चला जौन हो, कुछ खाना बाना नाई, काउ खाई, कतौ जाई का बाजारे, चला जाई का चौराहे पे, कुछ देखी के उधार उधार कौन सी ले आई। जा देख। हाँ? जा देख ले, कम से कम मिल जाए तो बच्ची के खिचड़ी डल बन जाते, कम से कम खा लेते हैं। चला माई, आराम करा। हाँ। चलते ही देखत है भगवान, का बताई, कुछ समझ ना आवत हमरे। आह।